मेरी ये बंदे। लेकिन हमरे मुर्गी एक तो मयो लागत है, कितनी सीधी रही बेचारी। लेकिन जिभिया बेचारी का करी, अगर ना एका मयाबे हम, तो ई जिभिया कैसे मुर्गी का चखे? खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। चाहे हमार मुर्गी तू। शनिवार का मेला तो बहुत भारी है। मुर्गी हमारी बड़ी चमकदार बा, एकरे बिना हमरी जिंदगी बेकार बा। अरे भाई खवौबे, टेंशन ना ले, चला घरे, तोका हम दाना चुंघाउब, तू काहे टेंशन लेतिया? पॉपकॉर्न नहीं तो इतना मार देबे ना, तो दिमाग ठंडा हो जाए। चला। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। गाँव हमारे बड़ा बड़वार बा, मुर्गी के बिना जगह बहुत तमाम बा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। ओ गुलाबिया, गुलाबी। हाँ निरहू, आवत ही निरहू। लागत है निरहू हमरे आई गएन मुर्गी लइके, लाव घमेलो लेत जाई। कहाँ गई गुलबिया ई? मुर्गियो हमारी कब से बहुत सुद्धी मुर्गी आए हमारे एकदम। कब से बुलावत है, तू कहाँ भाग जात हो? गुलाबी, गुलाबी चिल्ला चिल्ला तमाम मुँह बिराए लाग। लाओ, लाओ, घमेला रख, रख, ये जल्दी। अरे, अरे, वो थोड़ा ढाक नहीं तो काट ले, भागा तो बहुत। अब एका ध्यान दे रहो, बहुत जान ले। एका हम बाजार में गए ना, एकदम जान ले सस्ते में पाई के। और इतनी सुद्धी है बेचारी, चाहे जहाँ बैठा दे, वहीं बैठी रहा था हमेशा। परेशान नहीं करते, एका टाइम टाइम से खवाए जाओ तनी क्या, हम घरे पे ना रही तो। और जौने दिन बढ़िया दिन रहे तो संझा के दिन रीपू रीपू धई के रहते हुए। ठीक है। हाँ? हाँ। हाँ, और तनिक हम जात है गाँव में, घूम के आवत है यहाँ, ठीक है? भागे त ना? हाँ? भागे त ना? नहीं, नहीं, भागे ना, भैंस ना बाटे कि भागे, मुर्गी आऊ, ठीक है? हम गाँव में घूम के आवत है। जल्दी आया ना, कुकुर उकुर लग भाग जाए तो काम बूत करे लागत तो। यही बिना तो कहवा जाता, एका मुर्गी कहा थी, हाथी घोड़ा नहीं भाग जाए। हाँ, हम आवत है गाँव घूम के तो देखुआ। जा जल्दी आया। हाँ, ठीक है। हाँ। का ई भाग जाए, ढांपत है ये, चली काम बूत करी। निरहुआ हमरा बहुत बकलोल है। हाँ, अपना फरार होइ गए, या मुर्गी ढपा देन, जात ही काम बूत करे, का भाग जाए, ई परी रहे ऐसे। निरहुआ तो नाहीं बा, मौका मिला बा, चला जाई, रपट के लेके चला जाई मुर्गिया। आज हमरो मन है, आज मौका तो मिल गवा, अब जात ही इसे चुपके से लेके मुर्गी भाग ले। अब रुकब ना, जात ही धीरे धीरे, देखत जात चारों में। मुर्गी खाए का आज हमरो विचार बा, यही से तो ई गौना तैयार बा। आज तो बड़ा मजा आए, आज तो मर मसाला सब लागे और बढ़िया भाई चलत ही रिपु रिपु धई काटब और दोनों परानी बैठ के ले गपर गपर खाब। आज एकदम मजा आई जाए। जान ला, 300 क मुर्गी और वो 2.5 किलो पाए, धई क दबाए खाबे दोनों जने। हाँ, और देखी गुलाबी क अपने बुलाई, खड़ा मसाला है, पीसे हमरे गुलाबी। गुलाबिया, का हो गुलाबिया? अहो गुलाबिया, सुनतो नहीं तू हमार, आज तो एकदम लरिये टपक जात है। गुलाबी। का बात यह निरहू, आज बड़ा खुश था? अरे खुश न रहा, आज गए बाजार से लाए मसाला खड़ा। और अबहीं जात ही अब सीधा मुर्गी के लगे, आज मुर्गियों के मूड़ी पकड़ के धई के लीपू लीपू रेत दे। और बढ़िया मसाला पीसा, आज चले मटन दारू पी के नाचेंगे दोनों। ठीक है? ठीक है। हाँ, और आज एकदम जान गजब के मजा आई जाए। चला, चलत ही खड़ा मसाला लाया है ना? हाँ, और चलत ही हम मुर्गी निकाली और देखी तो ओका हम धार और पहाटी हंसी हम, ठीक? ठीक है। हाँ, तू अपन जा। और केहू के नेवता दे के आया है? नहीं, दोनों जने चाप के खाए हुए 2.5-3 किलो है कि भाई हुआ नेवता दे, तू जा मसाला जुगावा। हाँ। चला ठीक है, बासी वासी रखे रहे, सुबेरे खाए हुए जाना। हाँ, खड़ा मसाला ले भाई, आओ तो दे दे, सब धनिया उनिया है इकट्ठा। हाँ, चला ठीक है, जा। मुर्गी चेक करके आवत है यार। हाँ, देख के आवा जल्दी। हाँ, जल्दी। कितनी सुंदर थी, आज इसकी मूड़ी रेतूंगा। मुर्गी मेरी ये बंद है। लेकिन हमरे मुर्गी एक तो मयो लागत है, कितनी सीधी रही बेचारी। लेकिन जिभिया बेचारी का करी, अगर ना एका मयाबे हम, तो ई जिभिया कैसे मुर्गी के साथ चखे? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, हमार मुर्गी, तू कैसे फरार होई गऊ? जिभिया हमार तो तरसत रह गई। जाए हमरे मुर्गी, तू कहाँ भाग गऊ? कलिया तो हमसे बहुत प्यार से बतलात रही, पुक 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 करत रही, और हम का इतनी दूरी से लेके आए, हमरे मुर्गी तो भाग गए बा, मसलवा खड़ा ही परा रह गवा। जाए हमरे मुर्गी। मुर्गी तो हमार चली गए। और गुलाबो हमरे वह निहार दिया, जैसे सैया हमरे परदेस में निहुर के चूल्हा फूकत होइए, वह वाली निहार दिया। ए गुलाबो, गुलाबी, अरे आवा भाई, नहीं तो मुर्गी चक्कर में तोरो लार टपकई लागे। मुर्गी तो चोरी होइ गया भाई। का हो निरहू, काहे रोवत हा? अरे गुलाबो, का बताई, दतवा से हिलाते रहियो, मुर्गिए कौनो चुराए लई गए। रोवा जिन, हमका लागत हो नहीं चिरगना लई गए होइए, गाँव भरे में चोरी कइ के लइके भागत रहत ही। का बताई ए गुलाबो, इतना प्यार से हम मुर्गी तो लइके आ रहे, कौनो तो हमार दतवा के मारन जीभियो के वाट लगाए दे, तब हमार मुर्गिए चुराए लई गए रे गुलाबो। तोहका कहे ना जल्दी आया, तो तू घूमत हा गाँव तो का करी? अरे तो हम कहे मसलवा के लेते आई, खड़ा मसाला नहीं रहा, न बाजार चला गए और हिया आई। केका कहत रहू भाई तू? चिरगना का। अरे चिरगना मिल गवा आज तो का, मुर्गे धई के दबाए के दरबस के आज रगड़ रगड़ के मारब गुलाबो। तू टेंशन जिन ला गुलाबो, मौका आज चिरगनो। चला ढूंढा, नहीं तो काट के ओका खाए डइया, तू हेरते रह जाबे। गुलाबो। चला, चला जल्दी हेर के लावा। देखी, वो भौजी के वो पूछ ली, हमार मुर्गिया इही वो आवत कबो कभार घूमत घामत। का भौजी? हाँ भैया। हमार मुर्गिया आई रही का एमुन? नहीं भैया, एमुन तो नहीं आए हैं। अरे, आज तो हमार मुर्गिया कान का ऐसे गायब होइ गया। हम ढाक दे रहे हुए हम भौका के नीचे, वो भाग गए हमार मुर्गिया। देखा और कतौ गए होए भैया, एमू का करे तोहार मुर्गी बोलाऊ बा। हाँ भौजी, देख ली थे, नहीं तो संझा होइ गए, बेचारी कहाँ सोए। नहीं, नहीं, हाँ। देख ले, अबे टाइम है। ए, मुर्गी हमार कहाँ भाग गए? देखी खेतवा बरिया में ना चली गए होए कतौ। काज कहाँ हमार मुर्गी भाग जात मुर्गिया। मुर्गी के हमरे अबे तबीयत खराब बा। लागत है आज हमर दिनवा बेकार बा। ए मुर्गी, कान कहाँ चली गई? वाह, सरवा चिरगनवा बैठा बा। ई सरवा, अरे, ई तो दचकीले बाबा, मुर्गियो सरवा चाप डाए हुए। देखी तो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। मुर्गी में बड़ा मजा रहा था भाई। खत्म। बाय बाय। खाए में बड़ा स्वाद आवत था। गया। लेकिन माने के पड़े, निरहुआ के मुर्गी में जौन मजा रही, का जानी का खियावत था, कुछ समझ नहीं आवत। मुर्गी का रही भाई, मजा आई कि तबीयत मस्त होइ गया हमार। वाह भाई वाह, बहुत मजा है भाई, बनी बहुत बढ़िया है। लेकिन निरहुओ जान थोड़े तो ये पाले रहा जैसे खाए के नहीं पाई निरहुआ। रपट दी मुर्गी होते हम। वाह भाई। यही बरे हम बने के, हम कहे वही सवारी में निकल जाए, नहीं निरहुआ हेरत हेरत आई जाए। आ गुलाबो आ निरहुआ ऐसे चपटिया के रहिन जइहे, ना रहिन बनोए खातिर। हम दाव पाइए, मार दिन उठा लाए, चुराई के। अब बने के भैया, केवाड़ी में लपटत रही, आ दरियो पे ही मत मजा आई गया है। वाह भाई, बहुत बढ़िया है। अरे, निरहुआ आवत है, जानो कोई यो भी बैठा है हिन। बैठा भा, बैठा भा। का हो? का हो? चिरगना? हाँ भाई। यार तू जा यार, चिरगना यार, तू यार, ये लेके यार, डसकी बैठा है यार। तू यार, हमार मुर्गी खड़ा यार, खा जाया यार तू। नहीं भाई, हम बनाए रहे बटेर, वही खात ही भैया। तो लाए यार, ये बनाए तो है यार, रेमन लेग पीस दिखा दिया नहीं यार। भाई, हम बनाए रहे बटेर, तोका कह दाई बताई हम। हम बटेर आपन बनाई खात ही। यार, मुर्गी का जूस यार एकदम। नहीं, नहीं, या मुर्गी की जूस वूस नहीं, नहीं, जा अपन मुर्गी हेरा, बताओ। हम बटेर बनाई खात ही भाई, ये बनाई घरे से लाए के खाए। मुर्गी के जूस एकदम चिक्कने रहा था, रमवा मुर्गी। रखावे खातिर यहाँ आई, अपन बटेरा खात ही, तू जा अपन मुर्गी हेरा। क्या ए चिरगना, तू हमार मुर्गी चाप डाया, एकदम मुर्गी के जूसे खान दिखा था, नहीं, चिक्कन, नहीं, चिक्कन। बटेरा, बटेर बहुत गरम हो तो बना सही बटेरा, तू अपन मुर्गी हेरा। जा ए चिरगना, ए भगवान, इनके चिरगना के जाल ला गाड़ी कई मुर्गी निकाल द्या खड़ी खड़ी। हाँ, जा, जा, भाई, हम खाए हो तो जा। चिरगना हूँ।